ये काम करते करते मैं जवान से बूढ़ा हो गया। तो भाई, पुलिस आ रही है, तू हमारा गर्लफ्रेंड बन जा। चला, हाँ, लंगड़ा लूला है, यहाँ हमारा बॉयफ्रेंड बने। खुद बियाहवा न करबे, हमारे कराई देते। नहीं। चला लिया, चल, चल। हम ना जाबे। चला। तै पुलिस वाली है का रे? पुष्पा राज झुकेगा नहीं साला। पूरे जंगल में निगाह दौड़ाते रहो, कोई पुलिस तो नहीं आ रहा है। एक भी पेड़ बचना नहीं चाहिए आज। आज के डेट में पूरा काट के इसको लदान कर देना है। पुष्पा भैया, पुलिस का कइ लेई, जब माल पाए तब ना। हाँ, ये तो बात सही है। पुलिस के आवे के पहले हम मलवा गायब कर देई थी, तो पाई का कटहर? ये काम करते करते मैं जवान से बूढ़ा हो गया। कभी भी पुलिस अगर पाई है तो हमें पाई है, या कि तो माल नहीं पाया, अगर माल पाई तो हमको नहीं पाई। अरे पुष्पा भैया, तोरे सथवा काम कर कर तो हमहू बुढ़ाइ गए। हाँ, ये तो बात सही है। बतिया सही कहत हा। हाँ, इसीलिए साला झुकेगा नहीं। पुष्पा भाई, आदेश करा, का करे का है? आदेश का करे का है? ये जितना पेड़ दिखाई दे रहा है, हाँ पुष्पा भाई। ये सारा पेड़ काट डालो। अच्छा। कोई भी पेड़ बचना नहीं चाहिए, इसलिए कि ये पूरा लदान कर देना है और पुलिस से निगाह बचा करके। पुलिस कहाँ पाए पुष्पा भाई? वो ठीक है, लेकिन निगाह बचा करके काम करना है, इसलिए कि आज तक जब नहीं पकड़ पाए तो अब भी न पकड़ पाए। अब भी न पकड़ पाई, ओके आप चिंता छोड़ दें। हाँ, इसलिए कि ये पुष्पा साला झुकेगा नहीं। हमारा आपकी है करत बुढ़ाई आइ गए। आपको पाएस, माल नहीं पाएस, आपको छोड़ देस, और माल पाएस तो आपको नहीं पाएस। चलो ठीक है, ये हेरत है पुलिस, हेरत है। एक लोग काटो और एक लोग खाने पीने के लिए बंदोबस्त। हाँ, बंदोबस्त को व्यवस्था करो। ठीक है, हम काटे चलते हैं। अरे, अभी एक भी पेड़ नहीं कट पाया। क्या हुआ? ये कुल्हरी मुर्दा गया है पुष्पा भाई। मुर्दा गया है? हाँ। ये कुल्हरी नहीं मुर्दा गई। हाँ। ये तुम्हारी शरीर मुर्दा गई है। हमारे साथ काम करते करते मुर्दा गए हो। अरे, जरा इसमें धार लगाओ। अच्छा, अच्छा। शाम तक सारा पेड़ जो है कट जाना चाहिए। अभी वो गया खाने के लिए, लाने के लिए, अभी तक नहीं ला पाया कुछ। अभी तक दिखाई नहीं दिया, कहाँ गया लाने के लिए। उसको बोला कुछ खाने की व्यवस्था करे। सब इतने लापरवाह हो गया है कि हमारे कुछ समझ नहीं आवता है। अरे बस करो, देखो धार लग गई कि नहीं। आज शाम की माल लादे का है एका। लग गए। लग गए? पुष्पा भाई, लग गए। हाँ, तो एक भी पेड़ ना बचे चाहिए। जंगल नहीं, पत्थर है, पत्थर। अरे इसीलिए तो अपने गैंग में रखे हैं। जल्दी जल्दी काटे रहो भाई, जल्दी जल्दी काटे रहो, नहीं तो कोई पुलिस दिखाई देगी। भाई। हाँ, आ गए? हाँ, आ गए। लाओ, क्या लाए हो खाने के लिए? अरे, वहाँ खाए के नाहीं मिला, पिए के मिला। चलो, चलो, निकालो, निकालो, निकालो। ला। ला, माचिस लाए। आ जाओ भाई, थोड़ा सिगरेट मार लो, शरीर में दम आ जाए। आखिर दर्जा बूढ़ी शरीर तो हो ही गई है। हाँ, हाँ। थोड़ा दम मार के चलो आगे। पुष्पा भाई, सिगरेटवा अच्छा लागत है। अब शरीर में जान आवत है, अब बूढ़े से कुछ जवान होता है। ये कहा था आप बूढ़ा हो गया है। बूढ़ा तो नाहीं भए, लेकिन रही बात ये कि थोड़ा दाढ़ी पक गई है ना, इसलिए बूढ़ा हो गया। लेकिन पुष्पराज साला झुकेगा नहीं। नहीं झुकेगा, नहीं झुकेगा। नहीं झुकेगा पुष्पराज। पुलिस नहीं, चाहे पुलिस का बाप आ जाए। ला पुष्पा भाई। काटो सब। पुष्पा भाई। हाँ। अबहिन से कटावत है, नहीं कटावा। अरे तू भी हाथ बटा यार, तू भी हाथ बटा यार। तई जल्दी से कटाओ, तई जल्दी से कटाओ। आज के डेट में पेड़ कट जाना चाहिए। हेलो, क्या पुलिस आ रही है? पुष्पा भाई, पुलिस आ रही है। पुलिस आ रही है? हाँ। ए, इसको बंद करो, हथियार छुपा दो। अच्छा। और यहाँ से निकल चलो, इसलिए पुलिस आ रही है। अच्छा, अच्छा। साला झुकेगा नहीं पुष्पराज। देखते हैं। ऐसा है काला जामुन। हाँ पुष्पा भाई। तुम इस हथियार को अपने पास रखो और जंगल की ओर जा कर के इसको छुपा दो। ठीक है साहब। और हम लोग जो है इस ओर निकलते हैं हम दोनों, ठीक है? ठीक है। हाँ, कोई देख ना पाए, हाँ? जाएँ। हाँ, चलो। हेवा देखा, हेवा देखा, लंगड़ा जाता है। केका लंगड़ा बोले रे? तोहका बोले और केका बोले? जानते हम केकर मनई ही? केकर मनई है, बतावा? ए जंगल के सम्राट पुष्पा राज के। कहाँ पुष्पा राज और कहाँ तू? तू जाता है लकड़ी काटे, तापे खातिर, तू बता दो पुष्पा राज की मनई यही। पुष्पा राज धंधवा का करत ही, पता है? बतावा का करत ही? चंदन के लकड़ी वाला। तोका पता है हम के ही? नहीं। हम पुष्पा राज के गर्लफ्रेंड है। का झूठ बोलू? झूठ नहीं बोलते ही। पुष्पा राज के गर्लफ्रेंड? और का? हमका विश्वास नहीं है तू पुष्पा राज के गर्लफ्रेंड हो। तू जिन विश्वास करा। अरे हम बराबर पुष्पा राज के साथे ही, अगर तू उनके गर्लफ्रेंड होतू तो दिखातू ना। हाँ? कबो तो तोहका उनके साथे नहीं देखे। तो घुसरा का चलावता ऊपरा हमरे? अरे देखत रही पुष्पा राज को पसंद कैसे है। तू जिन देखा जानता है, हमका जिन देखा। तो ई बात तू मानती है कि नहीं कि हम पुष्पा राज का आदमी है? तू झूठ बोलता, तू जाता तापे। हम नहीं झूठ बोलता है, तू झूठ बोलती है। तू झूठ बोलता है, हम नहीं बोलते हैं। उनका गर्लफ्रेंड ना वहू तो ना वहू तो ना वहू। हम अही, अही, अही। ना वहू। अही हम, तू उनके आदमी ना वट्या। चला तोका हम लिया चल पुष्पा राज के लगे, तू झूठ ही है। हम झूठ ना बोलते, तू झूठ बोलता है। अच्छा ठीक है, हम झूठ बोलते हैं, बोलते तू हमका लंगड़ा काहे कहू? आहा तो कहे तोका लंगड़ा। हम लंगड़ा ही? हाँ। इतना बड़ा पुष्पा राज का सम्राट हमहिन संभारे ही, हमरे नाम से चलता है सब, सब कुछ हमहिन करी थी। तो का करी हम करता है तो? जौन तू कहत यहाँ कि पुष्पा राज का हम गर्लफ्रेंड रही, जानती है पुष्पा राज का जितना बड़ा साम्राज्य है, फैला है, वो हमरे न बदौलत चलता है। हमहिन संभारी थी सारा लेन देन, सारा सब कुछ, सब हमहिन करी थी। हाँ, चले के तो ताप नहीं ना, लंगड़ा है, चला है साम्राज्य संभाले पुष्पा। भले हम लंगड़ा है, लेकिन हम संभारे यही, लेकिन हम उनके खास मनई यही, एका तोका माने के पड़ी। तोसी ज्यादा खास हम ही। कुछ ना वहू। तू हूँ कुछ ना वटे। तू पुष्पा राज के गर्लफ्रेंड न वहू। अही हम कहत ही ना। हमरे विश्वास नहीं पड़ता है, ऐसा करा। तू झूठ बोलती है, पुष्पा राज के छोड़ा, तू हमार गर्लफ्रेंड बन जा। चला है लंगड़ा लूला है, यहाँ हमार बॉयफ्रेंड बने। अरे बन जा, का दिक्कत क्या है? हट जा ना, मारा बे कहूँ टूट जाए तोहार। नाही ना टूटी। तू जाता है कि नहीं यहाँ से? हम जात तो, लेकिन तोका लिया के चलब। हम ना जाब। अपने सरदार के पास लिया के चलब, पुष्पा भाई के पास। हम ना जाब बोलत ही ना। तू उनके माल हो कि नहीं? उनकर माल ना, उनकर वाइफ है हम, ठीक है? वाइफ हो? हाँ, शादी होए वाला है। अच्छा, और अगर ना होए वाला होए तो वही जंगले में हम तुही से शादी करब, इहो जान लेहु। ज्यादा जिन बोला, समझे नहीं? चला लिया, चल, चल। हम ना जाबे। चला। छोड़ा हमका, हम ना जाबे। नाही, तोका हम पुष्पा भाई के लगे ले चलब। जब कहती ना जाब ना। अरे हम ले चलब पुष्पा भाई के लगे। ई जिन जाना हम कमजोर ही, बुढ़ाई गया ही। मरचा भिवाई गया, मगर पिसाई नहीं गई है। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। हाँ, पुष्पा भाई। देखता हूँ कौन पुलिस वाला आता है यहाँ पर। देखा, पुष्पा भाई है कि नहीं? क्या हुआ काला जामुन? अरे, एक आप जानती? नहीं तो, के अटई? कहा तो ही आपका गर्लफ्रेंड है। हमार एक गर्लफ्रेंड ना है। हाँ। हम जिंदगी में अगर गर्लफ्रेंड अगर बनाए तो एक पुलिस को बनाए, इसके अलावा हम एक लेडीज के नहीं बनाए, नहीं आज तक हम पकड़ा ना जाए। ई तो कहत रहे कि तोहार गर्लफ्रेंड है अटे। अरे हमका पकड़ावे का कुछ एक कारण होई इनके पास, पूछा। ए, पुलिस वाली है का रे? हम पुलिस वाली ना बाटी। हाँ। हम इनसे प्यार करी, जब से इनका देखे टीवी में, हाँ। तब से बहुत ज्यादा प्यार हो गया है इनसे। मतलब तो एक इनका भैया के टीवी पे देखे तो फिदा हो गए। तबे तो हमसे चक्कर काहे नहीं चला, ये हमका डाउट हो तो हम, अब पुष्पा भाई कहा था, आप जानित नहीं। बतावा। अरे प्यार करे हो तो जवानी में करे हो तो प्यार हमसे। अब हम बूढ़ा हो गए, पक के लटकत है, चुए वाला है, अब तोका फरे फूले का है। चुआ चाहे गला, हम प्यार तोसी करे ही और करब। अगर जवानी में नहीं पकड़ा गए तो बुढ़ाई में ना पकड़ा जाबे, इसलिए कि हम जवानी में काहे नहीं प्यार करे, इसीलिए नहीं प्यार करे कि हम पुलिस से पकड़ा जाबे। आज नहीं तो कल पुलिस जो है हमरे गर्लफ्रेंड का तंग करी, वो बताए दे कि एका पुष्पा राज कहाँ है, इसलिए हमने प्यार नहीं किया। अब देखा, तू भले तू कहत या, लेकिन हम प्यार एका ना कर पउबे। हम कुछ ना जानी, हम प्यार तोसी करी तो यहीं रहबे हम। आज तक पुष्पा राज साला झुका दिखे नहीं। देखिए, हम प्यार नहीं कर सकी। कहा था पुष्पा भाई? हाँ। खुद बियाहवा न करब, हमारे कराई देते यार। अरे यार, अगर तोका पता है, का? अगर बियाह कर लेबे, ई सब धंधा न कर जा पे, ई समझ ला कि एक दिन पकड़ा जाबे, पुलिस वाले छापा मार देई हैं। अरे बियाहवा कर लेबे, खाना वाना तो टेंशन नहीं, खाना वाना बनाए उनाए दे। अरे खाए। छोड़ा यार, अगर हमरे साथे रहाई का, तो एका शादी बियाह नहीं करेगा, कुंवारा रहाई का, जैसे हम सारी जिंदगी कुंवारा रह गए, आज तक पुलिस एका कुछ नहीं कर पास हमारे। चला ठीक। लेकिन अब हमसे कुंवारापन बर्दाश्त ना होता है, पुष्पा भाई। काहे बदल बदल मारे वाला है का? अब जब से देखे पगलाए गया ही। ए यार, काला जामुन, हमारे ही नहीं समझ में आवता, हम तो सारी जिंदगी एका गुजार दीन, ऐसे कलिक पाछे नहीं मरे। अब काहे बरे बुढ़ाए गए पुलिस के हाथे पकड़वाइया हा? अब चाहे जौन होए, हमार बियाह ऐसी करावा। बर्दाश्त नहीं होता है। देखा था, झटकत गया है। अरे झटकी है, अब कहाँ तोहार उमर, कहाँ हमार उमर, कहाँ इनके उमर? अरे हमसे तो जेठ है, हाँ? अरे तो इसीलिए पक गई है दाढ़ी, अब का करी, समझा? जौन समझ में आवे तौन करा। ऐसा है, अब तू जा, हम तोसे प्यार न कर पउबे, एकदम सीधी बात। जात तो ही हम, लेकिन हमरे जैसे लड़की कहूँ पउबा ना तू इतना प्यार करे वाली, ठीक है? बहुत पछताबा तू, हम जात ही। रुका, हम तोहार प्यार वही दिन सच मानब कि जब पुलिस का राज ना बतउबू तब, ये हमरे अड्डा का, ठीक है? अबही तो हम जात ही। हाँ जा, अड्डा का पता जिन बताऊ। पुष्पा भाई, ई कौन नाइंसाफी है? अपना तो करतो नहीं है, हम हक नहीं करेगी है। हम खुद नहीं कराई देहन। ए यार, काला जामुन। हाँ। ई दिमाग लगावा, अगर हम शादी करे होइत, अगर प्यार करे होइत, तो आज तक हम जेल में होइत अबे तक। हाँ, ई बात तो सही कहा था। लड़की का, औरत का निगाह से देखा, लेकिन उनके पाछे जिन पड़ा, तबे एमा सक्सेस रहबे। इसलिए कि नाहीं तो एका पुलिस जासूसी औरतें लड़की से लगावत ही। हाँ, हाँ, ई बात सही कहा था पुष्पा अब भाई। आज के बाद हमरे अड्डा लिया के आया जिन कौनो लड़की का। अरे, वो कहे साहब गर्लफ्रेंड या, तब हम ओका पकड़ के ले गए। ऐसा है, तू सब एका काम पे लग जा। हाँ। हम कहीं के एक नंबर से आवत है। ठीक है। ठीक है? जा। और तई निगाह एका लगा रहा। ठीक है। जा, लग जा काम पे। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। पता नहीं कहाँ चली गए। अरे, वो तो वह जा रही है। हेलो, ए लड़की, ए लड़की, अरे ए लड़की। ऐसा है, अब तू जा घरे, ठीक है? हम जाते हैं। हाँ, ई बात के सो एक बताओ जिन, अब हम सब जने चली कुछ काम कइ लेई, अब एकरे विषय में सोचब। ठीक है। ठीक है, बाय। शिवानी नाम है मेरा, इंस्पेक्टर शिवानी। अब पुष्पा राज झुक जाएगा, अब बताती हूँ उसे। हाँ सर। हाँ, पुष्पा राज का पता चल गया है। काला जामुन। हाँ पुष्पा भाई। क्या हुआ, सारा माल इकट्ठा हो गया है? हाँ, इकट्ठा हो गया है पुष्पा भाई। 14 चक्का। 14 चक्का चंदन की लकड़ी। जो ट्रक होती है 14 चक्का वाली। हाँ। 14 गाड़ी। हाँ। चंदन की लकड़ी। हाँ। लोड हो चुकी है। हाँ, अब आज शाम की एक डिलीवरी देगा है। अब आपका काम है, उसे आप कैसे भेजते हैं, आपका काम। आज शाम की डिलीवरी हमका देगा है ना। तोका हम मना करे रहे ना कि आउ जिन अब दोबारा मिले हमरे अड्डा पे। कहा थे पुष्पा भाई। हाँ। मान लो तू आपन सिस्टम बिगड़ाए ना है, इनका सड़ुआन उड़ुआन बहिन है तो सेटिंग अरे यार, यार। कलुआ तुम शांत रहो, हमका तो अब कुछ, काला जामुन। हाँ। कुछ हमका शक होता है। अब तुहें तो मार उकरान रहा है, हाँ। मटर मलाई देख के। घरे हमार मन नहीं लगत रहन तोहरे बिना, ई बार चली आए हियाँ तोसे मिले। दाल में कुछ काला बा पुष्पा भाई। अरे कुछ तो हमका कुछ काम आगे बढ़ावे दा, कुछ करे दा, तो ओकरे बाद फिर आगे काम हम सोचे रहे, तू फिर चली आऊ। काला जामुन। हाँ। हमार यार दिल बैठा है, पता नहीं का जनी का है यार। दिल बैठा है? हाँ। आज हम तोका लिया चलो साथे अपने। हाँ, लिया चल। पुष्पा, हम तोका बनाओ पुष्पा। हम आगे पुष्पा। हम पुष्पा। तूने हमारे साथ धोखा किया है। अरे, धोखा किया है हमने? पहले बताओ, तुम कौन हो? इंस्पेक्टर शिवानी, चेयरमैन हो। शिवानी नाम है मेरा, ठीक? अब चल थाने वाले। अरे कलुआ। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। आओ, तेरा झुकबे। झुकबे ना तू, कैसे ना झुकबे? पुष्पा, हमारे साथ धोखा किए, प्यार का। हाँ, तोका हम झुकाओ। झुक। प्यार तो मेरी जुत्ती करेगी तेरे से। चल। झुक। झुकाओ, एक आसमानी झुकाओ। झुक साले। अरे, अरे, साला झुकेगा नहीं। चमड़ी निकाल दो हमारी, लेकिन पुष्पा राज साला झुकेगा नहीं। हमारी घंटी की कसम, बच्चे को हमने जो है घंटा पहना दिया। हमारी चमड़ी, हमारी चमड़ी, चमड़ी निकाल लो। तूने हमारे साथ धोखा किया है। प्यार के नाम पे कैसे? अरे, अरे, साहब। अरे, अरे, ले चलो थाने, ले चलो, चलो, ले चलो थाने, चलो, ले चलो। अरे, अरे।